बदला सारा जमाना ए बाबू, बदला सारा जमाना। सत्यनारायण के गाने में भी बजता फिल्मी गाना। बदला सारा जमाना ए बाबू, बदला सारा जमाना। आज का मजनू सीख गया, ओ आज का मजनू सीख गया, लैला का पाँव दबाना। हो बदला सारा जमाना है बाबू, बदला सारा जमाना। बहिनी, अकेले खाना बनावत बनावत थकी गएन हम। हाँ, एक तो फू फू करी थे कब से, चूल्हा नाई बरत है, कुल ओदे ओदे कंडा लकड़ी कुल है। अच्छा रे जा, ई लागे से ठंडी पड़े लाग है, इतना कस के ठंडी लागत है। भैया बाबू लोग, हमरे मना में एक ठो बात दौड़त है, ललका से कहे खातिर, लेकिन का करी, हम कह नाई पाइत है। बहुत अच्छा मौका है, लाओ कह दे, केउ हइयो नाई है, कह दे हिला के। भैया बाबू लोग बताओ, कह दे ललका से अपने दिलक बतिया, कह दियत है, जौन होई तौन देखा जाई। हाँ ललका हो, आज तू बहुत नीक लागत हो। कहो दीदी बहिन लोग, ई बुढ़वा हमरे ऊपर डोरा तो नाई डारत है, जो मेरे हमसे बोलत है ये? हाँ, अगर डोरा ही हमरे डारत होई, तो देखा अब अपने बड़की जिज्जी से कही के, एका खूब पिटवाई, लतवन मुकवन हाथवन खूब कुचवाई लिहे रे ई बुढ़वा के। नहीं, नहीं, बड़की जिज्जी से नाई कहब, नहीं, बड़की जिज्जी सही मारे लगी ई बुढ़वा के। बूढ़ा से कहब, तब बूढ़ा इनके अकेले ठिकाने पे लइहे ना बुढ़ऊ के, तब मजा आई। का हो जाने मन, का सोचत हियो हरियन वहाँ गई के? काहे मुँह बारी हो हमार करिए चा? हाँ, मनो बाबू बहिनी, ई बुढ़वा सही में तो नाई पगलाई गे? अगर ऐसन बाय होई दादा, तो हमरे तीनों देवरान जेठानी घर में सुरक्षित नाई हन दादा। अरे बाप रे दादा, अरे मोरे मैया, अब जाई त अपने बड़की दीदी से ही लगवे कहब कि चलो अब हमरे ई घर छोड़ के भाग चला जा, काहे कि हमरे अब यहाँ घर में सुरक्षित नाई हन। कहो बाबूजी, तुहे इतना शर्म नाई है? अपने पतोह जाने मन करेजा कहा था, मनो हम तोहरे बिटिया समान है, तू हमें जाने मन करेजा कहा था, तनिको भर तोहरे शर्म वरम नाई है? चुल्लू भर पानी में डूब मरो, जा। अरे ललका डार्लिंग, बिटिया समान हो, लेकिन बिटिया नाई न हो ना, पतोह हो तू, पतोह के संगरी कुल जायज है। अरे हमार माई रे दादा, लागत भागत परी हमें यहाँ से। ई बुढ़वा दहिजरा के पुतवा के नियत खराब लागत है हमें। ठीक बाटे बाबूजी, हम जाइत है यहाँ से अब। कहाँ जाती हो हमार कमसिन कली? ना जाओ कहूँ यहाँ से, हमार जान, हमार करेजा, हमें छोड़ के ना जाओ तू। तुहा हम बहुत प्यार करब, बहुत खुश राखब, तुहा पैसा कमा के दियब। जीजी, अरे या बड़की जीजी, आए देखो, अरे जीजी, दौड़ी आओ। का चिल्लात हो हमार कमसिन कली, हमार जाने मन अनारकली, न चिल्ला, और तू हम गोदिया में उठाई ली, तुहा जाए नहीं देब आज यहाँ से। अरे या जीजी, बड़की जीजी हो, देखो बुढ़वा का करत है हमरे संगरिया, दौड़ी आओ हमार जीजी, बचा लो, बचा लो हमार जीजी। आज हम तुहा कहूँ ना जाए देब जाने मन, यहीं रहो हमरे लगे, हमरे गोदी में रहो तू। चली जाही लागे, छोड़ हमें रे, छोड़। या बड़की जीजी। का भवा ललका, का भा? अरे बड़की जीजी, ई घटिया सब में बचाओ, बचा लो हमार जीजी, बचा लो। हमें जाने मन, जाने मन करेजा कहता है, हमार जीजी बचा लो। हमें उठा लिया गोदी, हम छोड़त नहीं हमें। अरे हमार जीजी बचा लो हमें। अरे हे बाबूजी, हे ई का करत हो? तोहर पतुआ हुए। ना छोड़ो का, ना छोड़ो? बुलाई बुढ़िया का? छोड़ो का, छोड़ो। बुढ़िया के बुलाओ चाहे बुढ़वा के बुलाओ, हमें ललकी बहुत पसंद ही। हम एका आज छोड़ब नाई। तोहरे मौत में कीड़ा पड़े, उच्छिन कटाऊ, तू भगवती माई हंगावत लई जा। नहीं छोड़े हमरे ललका जीजी के, नहीं छोड़े हम। और आन हो तू, रुक जाओ, तू रुक जा, जन बूढ़ा बोल, तोहरे जवानी सुझा है, बलाई थे बूढ़ा, बलाई थे, रुको। अम्मा, ये अम्मा, हैया देखो बाबूजी के लीला का करत हो, आओ जल्दी से। देखो ललका जीजी गोदी में अपने उठाए हैं, देखो आई के। आओ जल्दी से आओ, कहाँ हो अम्मा? अरे चुप हो जा रे दखिनाही, चुप हो जा, काहे चिल्लात? बुढ़िया हमार कुछ नहीं बिगाड़ पाई, ओका ना बलावला। अरे बड़की दीदी, अम्मा यहाँ पपियावा से बचा ले, ई घटिया हवा से। ई बुढ़वा दहिजरा के पुतवा तो हरामी है। छोड़ रे दहिजरा के पुतवा, छोड़, छोड़ ओका, छोड़, छोड़ हमारे पतोहिया, छोड़। अरे अम्मा, अम्मा बचावा, अम्मा बचावा, बचा ले अम्मा, बचा ले, बुढ़ऊ से बचा ले। खींच दखिनाही, खींच, जोर लगा के, हैया। अरे बूढ़ा, खड़े खड़े मुँह का देखत ही, मर तू नहीं मुंगड़वा से। मारो बुढ़ऊ दहिजरा पूते के, मारो एक मुंगड़ी, अब बाकी लिए ठिकाने माई इनके तब। हाँ, बड़की पतोहिया, हाँ, रुक जा। अरे बाबू। पहिले तो हम देखो आश्चर्य चल जात है। इन्हें लागत है कि अभी जवान है ये, से सब कुछ भुलाए जात है, इनको भुलाए जात है। नहीं ये लागत है कि इनके शादी ब्याह अभी नाई भएन, अभी जवान है। अच्छा हे अम्मा हे, इन्हें अब भेज दो शहर, शहर भेज दियो। काहे से हमरे तीनों जने सुरक्षित नाई है यहाँ घर में, इनके होते हुए। भेज दो इन्हें शहर, भेज दियो। तू ठीक कहा थी मोटका, कल्लू के पापा लगे भेज देते हैं। चलो बहिनी, जान बची तो लाखों पाए, लौट के मोटका घर को आए। अरे हमारे बड़की जीजी, अगर तू सही वक्त पे आज ना आई होत, तो बुढ़ऊ आज हमें मार डारता। ये देखी नहीं, ललकिस के तो चुप हो जाओ, नहीं तो अब्बा हम रोवे लागब। देख, देख, कितना मोट मोट आंसू भर गया हमारे अखिया में, देख। नहीं बड़की जीजी, हम चुप होइगन, देखो, तू रोए ना, तनको भर न रोए।